शादी के एक दिन पहिले पहुँच गया दूल्हा। आजकल के जमाना अइसन आइ गया है कि शादी तय नाई होत है, लड़के उतावला होइ जात है दुलहिन के लिए। पति ने चाय बनाने को लेकर किया इनकार, पत्नी ने मारकर सर फोड़ दिया। अइसा अइसा खबर लोग छाप दियत हैं कि सुन के होश उड़ि जाए। अरे मोरी मैया, अब हमार का हुई? अरे झिनकू क अम्मा, का भवा? अरे ना गत पूछो झिनकू क बप्पा। ना पूछो तो कहिए झिनकू क बप्पा तुहें हमार कौनो फिकरे नाई है, और पूछ लियो तो कहिए ना पूछो झिनकू क बप्पा। वैसन भवा ना झिनकू क बप्पा कि हमरे चक्कर आवत रहा। ई अंधियर अब देख लियो, डेहरी अस हई, इनके चक्कर आवत है। हाँ, तब का भवा, चक्कर आवत रहा? तब हम कहन जाई डॉक्टर का दिखाई लियाई। तोहरे जब चक्कर आवत रहा तो डॉक्टर का दिखावे कवन जरूरत रहा? आधा किलो नमक घोर के पी लेहे होतिउ। अरे ना गत पूछो झिनकू के बप्पा, उहै किहन, उहै किहन ना और बीपी हाई होई गए। बीपी कम नाई रहा, हाई रहा, नमक खाई लिहन और हाई होई गवा। तब तो भाई डॉक्टर का दिखाइब जरूरी रहा, तो दिखाई तो काव कहिस डॉक्टरवा? डॉक्टरवा तरा से ऊपरा तक देखिस, कहिस तोहरे कमजोरी है। डॉक्टर कम छिछुअर ज्यादा लागत है, छिनरा है। मने तुहें तरा से ऊपरा तक देख के बताए दिहिस कि तोहरे कमजोरी है। ऊ कमीना पढ़ के नाई डॉक्टर भवा, हम्मे तो लागत है घूस दई के डॉक्टर भवा है। तुहका देख के कहत है तोहरे कमजोरी है, तो हम्मे देख ली तो कही लागत है तू टीबी के मरीज हो। अरे झिनकू के बप्पा, यस ना कहा, बहुत बढ़िया डॉक्टर है। हम्मे जैसे देखिस तैसे कहिस, "मैडम तू फिल्म में काम करबो?" हम कहन मिल जाई तो करब काहे नाई। हम पूछन कवन पिक्चर हुए, पिक्चर के नाव बताओ, तो ऊ कहत है पानी में धीरे धीरे जाए क है। अच्छा, गई भैंस पानी में। झिनकू के बप्पा, काहे जलन देवावत हो, अब भागे गल्ली नाई पइबो। अच्छा, जादे बतकही ना छांटो, जाओ एक पुल्ला चाय बनाए डारो, बहुत कपार दुखात है। करिया चाय बनाए ली मिर्च डार के? नाही झिनकू के बप्पा, करिया चाय पीबे तो करिया होई जाबे, दूध वाली मलाई मार के बनाओ तनी भर तो। आई जाते हो झिनकू के बप्पा, जल्दी बनाओ तो मुड़िया फाटा जात है। सुबह सुबह जब चाय न मिलता, पता ये चलता है कि बीबी बदल गई है, कि बीबी बदल गई है। अरे बीत जाए कुछ साल ये शादी, तब पता चलता है कि बीबी बदल गई है, कि बीबी बदल गई है। सुबह सुबह सौ काम है रहता, सुबह सुबह सौ काम है रहता, झाड़ू पोछा लगाऊं कि तुमको चाय पिलाऊं, कि तुमको चाय पिलाऊं। हो काहे पीछे पड़ल बाड़ा, हमरा पे मरल बाड़ा, माठा फूक पिया ताड़ा, दूध से का जरल बाड़ा। ई कुकर के चढ़ावे कहिस, यही मा चाय बनी? हाँ, तब काव, का भवा? जाओ नास कटाऊ, तुहें भगवती उठा के लइके चली जाए अब्बे। अब ई कवन बतकही हुए? हम चाहे कुकर मा बनाई, चाहे फरायदान मा बनाई, हमार मर्जी। अरे तुहें भगवती लइके चली जाए, दूध वाला चाय बनइबो ना, कहूँ साड़ी फंसी गए ना तो दग जाई कुकरवा, मरी जाबो, उच्छिने हो जाबो। हम चाहित है मर जाई, तू दिया बाती बारो। काहे महारानी हम्मे भूजे रहा थिउ? महारानी कहि दिया था तो हमार देहिया भर जरि के अंगार होइ जात है, एका तू जान लियो झिनकू बप्पा। एक बात तू हम्मे यह बताई दियो मटकनो भैंसियो कि कौनो नौकरानी वाली काम करत हिउ, कुर्सी लगाए बैठी हूँ, हम्मे हुकुम फरमाए हूँ, चाय बनाए लाओ मलाई मारी के। 365 दिन हम करी तो एक दिन कइ देबो तो दुबराए थोड़ो जाबो। नाही, हम्मे मोटाए के नाही है, हम्मे मिर्चा असहन ठीक बाटे। एकरे माने तू हमें डेहरी अस कहत हौ, तू माटी गोबर खात हौ, तू अनाज नाई खात हौ, तू बयार पी के रहत हौ। तुहें ई कब कहन झिनकू क अम्मा, तू लड़ासी हयू का? कब्बो कब्बो इहे मना कहत है कि तुहसे जिंदगी में बोली ना, लेकिन फिर सोची थे कि अगर बोलब नाई तो लड़ब कैसे? अच्छा, ई बात है मोटकना, हम तो समझ नाई पाएन कि काहे तू इतना हमें मोहान रहत हिउ। आवे दियो हमरे बाप के फोन, तब तोहार कारनामा सब बताइत है। कहि दियो इहे कहो रहा कि बहुत सीधा साधा लड़िका है, तोहार जिंदगी सुधर जाई बहिनी। अरे सुधर नाई गवा हमार दादा, हमार बर्बाद कइ दिहिन जिंदगिया। तो तू बर्बाद है तो हमहीं कहाँ आबाद हन, हमरो तो जिंदगिया बर्बाद होइ गए। सीधी गाय कहि के बियाह कराए दिहिन, हम्मे बझाए दिहिन मरकहिया भैंस दई के। हम्मे मरकहिया भैंस कहे हो, हम भैंस होई का? अब्बे झिनकू के बप्पा जलन न देवाओ, नाई अब्बे देहिया मा तोरे हरदी नाई पूर धरी। भैया चुपाई मार लियो, यही में भलाई है, नाई तो कहूँ हाथी बौराए जाई तो जिंदगी बर्बाद कइ देई। हाथी बौराए नाई जाई, हाथी बौरान ही एका तू समझ लियो। तू हमरे आँख मा गड़त हो। अउ गड़ते गड़त कहियो दइ मारब दुइ चार सोटा, बस वही लागे भें भें चिल्लाबो। तू हम्मे दइ मारबो तो हम तुहें खड़ा होइके सुहराइब, उ लात मारब, उ फैटे फैट मारब कि जिंदगी तोहार बर्बाद होइ जाई, एका तू समझ लिहू। एक बाई तोहरे ऊपर गिर परब तो तू हुमुस नाई पइबो, एका तू समझ लियो झिनकू क बप्पा, हमार तू का जिंदगी बर्बाद करबो। हाँ तो कौनो झूठ नाई है, सही है, न जनी कौने चक्की कूटा पीसा खात हू कि हाथी हुअन जात हू। काहे दूसरे के देख के जलन हुअत है? तू का बयार पियत हो, तू माटी गोबर खात हो, अनाज नाई खाते हो, सूंघत हो का? सूंघित नाई है, अनाज खाइत है, लेकिन एक महीना में 32 दिन तू करकचवई केहे रहत हू, तो काव हमरे देही लागी? कहाँ कचड़ा केहे रही थे? इतना साफ सूफ बहार टार के केहे रही थे, माछी बिछलात ही, कौनी ओर कचड़ा है? अरे हाथी, आपन कनवा सफाई लियो, लागत है सुनात कम है, करकच कहेन है, एक महीना में 32 दिन करकचवई केहे रहत हू। यस नाई ठिकाई, जब दुइ चार फैट तू पाई जाबो, तबे तोहर आवाज स्लो होई। अरे बाप रे बाप, खसक लियो, हाथी बौराई गए। केतनो कहा करो झिनकू के बप्पा, सुधर जाओ, सुधर जाओ, लेकिन तू सुधरे के नाव नाई लियो, तो अब तू लाइन लियो अच्छे खूब। शेरनी, रहम करो हम पर, दया करो थोरे। बहुत दया किहन नास कटऊ, तू बात माने के राजी नाई होते, हमरे जिंदगी के पीछे हाथ धोए के परा हो। चारे दिन के जिंदगी है, लेकिन उहो तू चार दिन हमें सकून से नाई जिए देते हो। अरे मोटकना, जब चारे दिन के जिंदगी रहा, त 5000 के लहंगवा का करे मंगाई लिहू है? मंगाई लिहन है नास कटऊ, तोहरे माई का पहिराए के नचाइब, और का करे मंगाई लिहन है? तोहरे नाई बिलगात है, करवा चौथ आए है, भूखी रहाई खाए। अब तू मोटकना भूखी ना रहिउ, यस मन जान लिहू कि बनवारी मरि गए और तू राँड़ होई गयू। काव जान ली, हम कुंवार होई गए? अरे जाओ मोटका भैंसियो, अन्हियारे में तीर मारत हूँ। लइके थरिया खोजेल तरकरिया, आगी लाग जाला दिल के भीतरिया। कहो मोटकना, तेजाब डार दी?